हो बड़का, उछिंद होइ गई सब। छोटकी, मझिला, अरे दादा मर गए। का हुआ? हमार दादा हुए? अरे तोहरो दादा मरिहैं तो फलाने आ गई जइहैं ना। बताओ, दिन रात हम कथा भागवत करी, नाची गाई, हारमोनिया बजाई, और इन्हें लड़कियन के यहाँ कौनो परवाह नाई है। ये लड़के ई जिए देहैं, ना जिए देहैं, ना अपना जीहैं, खाई गई मर जइहैं सारे। कमाई नाई भय है। चली देखी इन्हें का करत हैं। हैं? अरे दादा रे दादा, हे हगैया, ए हगैया, हगैयो। हाँ दादा। अरे हियाँ बच्चा। आय? हियाँ, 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 हियाँ। का यार, तू तो जानते मरत जात हो, तरा जोर काव चिल्लात? अरे दादा। ई का हो? हियाँ बच्चा। आय? हियाँ आओ। हियाँ आओ लाला। हाँ दादा। हियाँ बच्चा, हमार पे बिल्कुल सीनवा दर्द करत है बहुत यार। ई का यार? पता नहीं का होई गए। का होई गा हो? पता नहीं का होई गए बच्चा। अरे निकनवा, अरे भैया दौड़ आओ, दौड़ आओ। अरे दादा गए जान ले। का होई गा दादा? अरे दादा, अरे बाप, अरे। पकड़, पकड़। अरे अरे वो गोहराओ यार। पदाया, पदाया। हम ना संभाल पाइब अकेले। हाँ भैया, बताओ का भय दादा? अरे पकड़ो यार। अरे दादा। अरे दादा का भय हो? पहले लेटाओ, लेटाओ खटियो। पकड़ो, दादा के चुतरन कुछ काट ली इसी लागत है। पहले चेक करो। घाम वाम तो नहीं लागता दादा, दादा कालर तो नहीं पकड़। रुक, रुक, रुक। अरे बाप रे। हे यार, कौनो पकड़िया ही चुरैल सुरैल का है? हमहू लागत है। हमहू लागत है। हैं? हमहू लागत है। अरे, ऐसा लागत है, ये गन्नों में कहीं जात रहे, सांप वाप तो नहीं काट लिए? हमहू लागत है, तब देखो ही। वहाँ कुछ काला टाइप के नहीं जनात है। हाँ, करिया तो हुअन जात है कुल अखिया। कहाँ करिया है तोरे अखिया में निनाव निकरिया, कहाँ करिया है? रुक जा, हे, पुठवा ताक तो रे, हम गोड़ा ताने हन। देख तो, देख तो, पेट ओट तो नहीं छूट गए है दादा। दादा लागत है। हैं? थूकत जात है। बहुत नित घिन्ना है यार, पेटवा छूट ही गया नहीं? ए दादा, कोनो चीज उल्टा चीज तो नहीं खाया है यार? अरे दादा, दादा। अरे। हे यार, लेटा रहे, ज्यादा परेशान न करो, एक काम करी थे ना। खच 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 पेटवा बोलत है यार, हाँ, गैस बनाए कब्ज बनाए लिहिस, कब्ज। छूट गा होई पुरनिया मनई है, का करबो है? कहो दादा। हाँ बच्चा। अंतिम में केकरे हियाँ खाना में पनिया में कोनो दिक्कत तो नहीं होई गा? कुछो नहीं बच्चा, खाएन है उहे टेढ़ौआ, टेढ़ौआ जौन किरौआ घस नहीं होत है, उहे खाएन। सारे कोनो केचुआ दे दीन बनाई के। मैं तो नहीं जान पावत है यार, केचुआ ना, चाउमीन के बात वो करत हैं। कहो दादा। हाँ, हाँ, हाँ भैया, उहे, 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 उहे। सारे पटीदार का हम गणास से बालम। तो पटीदार खवाइन ही यार, जौन पटीदार का बतावत हो। और के खवावा यार? केकरे खिया खाए हो दादा? सारे दे दिन की मर जाए दादा इनके। हे दादा, हाँ? केकरे खिया खाए हो? तो दादा हियाँ खाइन। हाँ। ससुर नहीं के। अबहीं बतावत हैं केकरे हियाँ खाएन है। और ओकरे बाद में कहा था कि काना है, केकरे हियाँ खाए हो। पटीदारवा खोले ना है यार। अच्छा, हाँ, अच्छा। पटीदारवा बौड़ है ससुर नहीं के। कुछ मिलाए खवा। जा काम कर, डॉक्टर बुलाई के आओ। तो बुलाई का करे, हले फोन लगा डॉक्टर के ना लगे। बुलाओ, पहले जाए जतिया के देखो का होई। अरे यार, दिमाग ना है हमरो काम करे तो कम से कम जनाओ तो कि हाँ। तो पहले जाए जतिया के अंगूठा अंगूठा लगाओ, ओकरे बाद में कोनो मेर दादा निकरस पहले उन्हें नहीं तो निकर जाइए तब का पाइबो, कुछ पाइबो? तो उनके कोनो व्यवस्था करो, अंगूठा टकवाओ। जा कपिया उठा ला, कपिया। रुक जाओ यार, तू छोड़ो। अब्बे तब लागो है, कहूँ प्राण निकल गया हाँ, ले आओ, ले आओ, अंगूठवा लगावे वाला ले आए, पैडवा। और तू का खड़ा ताकत हो? अरे हम थामे हन दादा। तू गोड़ दबा, गोड़ दबा फट दे। हाँ, ले। दाबा कर। हाँ। हथवा, हथवा रगड़ा कर, हथवा, हाँ, ऐसे, ऐसे एड़िया उड़िया रगड़ यार। हाँ, कि तौने जियरा बचा रहा है। मर गए रे का? हमहू लागत है मर गए दादा रे। अरे वही है, वही है। अभी बचा है यार। वही है जी। हाँ। वही है। हाँ। दबा। कितना बुरा बदबू मारत है यार। अरे बच्चा, पहले दर दवाई कराई दियो, तब खेतिया बारी में बाजो बच्चा। अच्छा यार, तू मरत ना हो भाई, यही लगवाई। आखिर बलान है डॉक्टर का, आवत है। ये डॉक्टर, ये डॉक्टर चिल्लात हैं यार, मर न जाए, अरे यार, कहाँ मरा जात हैं तुहूँ ऐसे हो? वो तोहरे मित्र ना रहे भेड़ू, हाँ। गज्जा उज्जा के हैं नहीं के लेके आओ। दादा हमार निकरे वाले हैं। हाँ। तो फट फोन कर यार। बच्चा, तोहरे खेतवा, खेतवा का कहत हो? कहाँ खेतवा, खेतवा का कही थे? दादा, तू सुनी नहीं पाओ तो खेतवा नहीं कही थे। खनवा कही थे, खनवा कि जल्दी से मतलब तू ठिकाओ, ओकरे बाद में खाना पानी लाई खाओ। हे गोड़ सम कर, सम कर। काहे गोड़वा वाला कान अरे रगड़ी की दादा रहे यार। या मारे कान पटाता। हाँ यार, तू शांति लेटा रहे दे दादा का। लेटा है दादा। दुर्गत काहे का? हाँ। लभेड़ू आवत है, कागज पत्तर लइके और लिखवाई लियो, ठीक है? हाँ। और तहार एकदम से परम मित्र तो है ना, नहीं तो फिर ओकरे बाद में कोनो बवाल होए, वो कहूँ बताई दिए दूसरे से कि अपने दादा के मार एका देखो, एका तनी ससुर के देख लियो। का है यार? का लेके अरे यार, एड़िया रगड़ी थे दादा की, जिंदा रहा यार, जाए ना। शांति से ओकरे दे, कोनो बीच में बात होत है तो फजिल ना बोल। हाँ, हाँ, बतुआ। कितना देर में आवत है? बस बहुत जल्दी। आवत है यार। हाँ। बप्पा तू टेंशन न लिहो, डॉक्टर का फोन कइ दिहिन है, डॉक्टरो आवत। तई खेतवा, खेतवा का कहत हो बच्चा? खेतवा के बतिया ना कही था, खनवा के बतिया कही था यार। खाना कहीं इनके भूख लाग है और तुहूँ कहीं अब खनवा तुहूँ खाबो पीबो कुछ? नहीं बच्चा। अरे दादा रे दादा रे दादा। लेटा रहा बप्पा, लेटा रहा। गए का हो? हाँ, हैं भाई, हैं। हैं? अरे एड़िया रगरो हियाँ की दादा ना जाए, रुका रहा है। ओहो ने कनु। हाँ। ये लभेड़वा कहाँ मर गया यार? तोहार मित्र है हमार, हम तो बलाए का आए हैं यार। अरे तो बलाओ मतलब अरे दादा, अरे दादा लेटा रहा। का भाव? ये आइ गए मिलो। आई गयो? ये काम करते हो ना? हाँ। इनके तनी झर दे अंगूठा लगवाओ और लिख पढ़ दियो जमीनिया। हाँ? नहीं तो इनके अब्बे तब लाग है। हाँ, बड़ा नीच मनई यार। का नीच हन यार? मने उनका बुला के तने ग्लूकोज चढ़वा देते हो, डॉक्टर से सुई लगवा देते हो। ये महाकुल माँ बाप आज हम कहूँ बीच में मर गए तो का? ओ, आ गया। अरे, अरे, बप्पा लेटा रहा हो। निकना। अरे, लेटा रहो। अरे भैया, दवाइया कराओ। ए, मुँह अरे, करिया हो जाता है यार, जल्दी कर। हे भैया, तू कब्जा उब्जा का खोलो यार, का बक्सा बांधे बैठा हो? अरे यार, तोहरन का काम यार। लगाई दियो, लगाई दियो, मैं दादा के ग्लूकोसवा लगाई दियो यार। और 2 बीघा तनी हमार फालतू राखियो। हम बक्सा बंद कर दे भैया। ई का यार? काम हमसे ना होई यार। अरे यार, जौन मेर होत हो, तौन मेर फट दे करो यार। तो कौन मेर यार? तू कहा तो यही मेर, ई बेमारी धंधा हमसे ना हो पाई यार। ई का यार भैया? ये बेमारी मतलब चाहत हैं। खेतवा हमरे दुइ जन से मतलब ज्यादा लेबे हो तू? हमरे से ज्यादा ये मांगत है। के बेवड़वा कम कही थे। के कर? हाँ, तब ठीक है। हाँ, तो इनके कम कह सकत। कि हो ना मुंशी जी, ये कहते हैं बेवड़वा का हिस्सा मांगी थे। अरे तो यार। हमने पैदा किहिन ना। बेड़वा वाला जमीनिया के बात होत है, चूतिया हो तू एकदम का यार? अरे भैया, तोहरे दवाई कराओ, तोहरे का करत हो? कुछो नहीं हो, लेटा रहो तू। हाँ, लेटा रहो, लेटा रहो। हम भैया ना कह पाइबे हो। हाँ? हम ई एक पात में दुई भात ना करबे। अरे यार, तो जवन मेर होत हो, तवन में करबो, अब्बे बीचों में लटक गए। 50,000 दिए। का? कही थे जवन मेर होत हो, सबके बराबर है, कह दियो नहीं, कहूँ बीचों में लटक गए तो ये इतना हरामी बूढ़ है ना, कोई दूसरे के ना लिख दिया यार। यहाँ से जिंदा कराए लिया, ठीक है। अरे तो कह दियो, लेकिन कुछ कम से कम 1 लाख रुपया तो अपना ले ले। 1 लाख? मारो झाड़ दे तू। लाओ। लाओ दादा। अरे यार, इनके बड़ा ताकत है हो। लग गा, लग गा, लग गा, लग गा यार। बस। हाँ? अरे, ई का हो? अरे भैया, ई तो खत्म। दादा गए। चलो। हाँ? जा बलाए लाओ, जा। पायो फुर्सत। जा मेहरारून का बलाए लाओ, दादा गए। दादा हमार मर गए मुंशी जी। ये के तनी देखो, ये के दादा मरा है, तनी देख ले, ये के अरे यार, दादा गए रे। दादा गए। हे भैया। ए दादा, तो लग रहा है यार। तोरे दुई मिला रो भैया। अभी, अभी बुला ला, बुला ला भैया। ए, लबेड़ू भैया। ए, ए भैया, तनी सुनो, हम चले थे आए। जाए, जाए ना, तनी माछी कुछ ना लागे, ऐसे 10 मिनट बैठो। माछी, हाथी, अरे यार। तो रुको, अब हमार दादा तो चला गए यार, मुंशी जी। अरे तो हम रोई यार। अरे अब रोओ ना भैया, बैठो 10 मिनट। भैया हमारा। तनी मेहरारू, आओ, फट दे भैया, आओ। तनी मेहरारू का गोहराई लाई हो। डर ना दवाई का। हम गोहराई लाई थे। गोहराई लाओ। हाँ, बुला ला भौजी। अरे बुलाओ यार भैया, भाभी, बुलाओ। अरे हमार दादा इतना नीक रहे। छोटकी, छोटकी रे, छोटकी। अरे दादा कुल कहाँ मर गई? बड़का, अरे ये को मिली? ओ बड़का, उछिंद होइ गई सब। छोटकी, मझिला, कहाँ गई रे? पल्ला बंद कई का है? अरे दादा मर गए। का हुआ? हमार दादा हुए? अरे तोहरो दादा मरिहैं तो फलाने आ गई जइहैं ना। हाँ? कवन फिल्म चलाए है? अरे हम अब्बे निकाल चप्पलवा तो मार, मार, मार डारा तू है। बस फिल्म सारा निकल आई। ये मरनी पड़ी का तू है, फिल्म लाग है रे। छोटकी मझली उछिंदी होइ गए। अरे निकल जाओ, अरे तो का करी? कहाँ गई? कौनो गाँव के तो गोहराई दादा, हम का करी? का करी? चले ले। अब आयो ना, अब हम जिंदगी में बलकारिया ना तो है। अरे दादा, दादा मर गया बिल्कुल। रहे वहीं तू। अब एक्को जनी अगर आस चुआवे चली आयो, दांते नटई काटब तोहर सबका। अब आइंदा बोलेउ ना हमसे। वाह, आवत है यार। अबे भैया निकल। हाँ। सजवा कहिए लगभग पाँच भौरी के आटा खाई। हाँ। सही कहा था, पाँच भौरी कटवा खाई ना। और चला गया ये तो छोड़। तो ये बच्चा राम लेके आया ना। अरे हमार दादा। ए, इतना मोट के आटा जैसे लौकी रहा तो ना केले निकोल खाई के। ये बहुत पसंद रहा दादा को, ये पूरा खा लिया। नहीं भैया, बैठो। ए, चलो भैया, हम चली हो। भैया, निकलो। कहाँ जाबो यार? अरे अब तो भैया। तोहरे यार, करो। अरे, करो, हम चली यार। दादा के यहाँ जो बकरवा के वो बहुत पसंद रहा यार, जो गोलका गोलका हुआ थे। अरे, पेलरुआ साग बहुत खा रहे यार। हाँ, सही। पेलरुआ साग तो नहीं छोड़ी नहीं, जैसे नाव सुन लिए, चाहे तीन गाँव जाए, पर वो पेलरुआ इनमें बहुत नीक लागे। चली चाहे जहाँ से यार के लावत रे। हाँ? तो भुताई दे दो। भैया मुंशी जी, बैठो। हाँ काका। सुनो, ये पूत हुए। ये सार कितना हरामी है हो। हैं? ये हम नखड़ा बनाए रहन। हाँ। हाँ, ये पूत हुए। भूत का बताओ, हारमोनिया बजायन, ढोलकी बजायन, कथा कहन, भागवत कहन, यहर वहर गेन, पूरे गाँव मा मांग मांग के लायन और उन्हें जियायन। जियायो, हाँ, काका। जियायन, नहीं जियायन। जियायो, हाँ। और देखो आज ये का किहिन हमरे साथ। तबियतवा तोहार सही खराब रहा? कुछ नहीं खराब रहा, खाली हम इनके सबके परीक्षा लियत रहन। गयो सारो मर्यो। देखत हो? ऐसन पूत बनीजी जहाँ गोहूँ दे दे, गाजर खइहैं। हाँ। ये पूत हुए। दादा, हम बताओ। कितना नीक हन, देखो, हाँ। तोहार कितना सेवा करत रहे ना। अरे भाग जाओ, नहीं तो तीनों जन का हम मार डारब। हमरे नजर के सामने सब हट जाओ। आइए, हाँ? बड़कनू, तोरे बड़कनू। अरे, वही तो औरो कुपत्तरी हैं। हैं? वही औरो कुपत्तरी हैं। ये लड़का ना पाला। अरे दादा, ये लड़का हुए। का हैं? बताई? दादा के हम सेवा ज्यादा कर रहे हैं। अरे भाग जाओ ससुरो, भाग जाओ, हमरे नजर के सामने तीनों जने न परो, बस जान लियो, बहुत कचुआई दी। अब देख लियो, यह मुंशी जी, देखियो। काव देखे के है? हाँ? हाँ। देखियो। तो लड़कियां हैं। भैया। दवाई ना कराई है, मुंशी पहले बुलाए लिए हैं। हम बताओ हाल। हाँ। हाँ? का फायदा है हमें लड़का हो? बताओ। चलो, काका। हाँ, अच्छा, चलो भैया, चलो, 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 चलो। आयो ना केहू। अब तोहरे लोग हमरे किनारे ना आयो, ई जवन जीतन पर हमरे अंगूठा लगवायो है, तोहरे लइ लेबो, तुहें तीनों जन का तो हम जेल कराइब, जेल बगैर कराए छोड़ब ना। और अब लौट लौट आयो ना, यहो नोट कर लियो। भैया, आप लोग से हाथ जोड़ के विनती है कि ऐसन पूत से बिल्कुल दूर ही रहो। आप लोग से हम हाथ जोड़ के विनती करीत है कि यह मेर पूत अपने पास न रख्यो, उन्हें खेद दियो दुनिया में जाए बाएं बिलाए, लेकिन ऐसन पूत न रख्यो। आप लोग से यह हाथ जोड़ के निवेदन है और हमरे चैनल का सब्सक्राइब किहो और आप लोग शेयर किहो। धन्यवाद आप लोग का।